दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। तुहरा फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। अरे बूढ़ा, इहवा तू बैठी हिउ, हैं? कहाँ गवा झिनकुआ? झिनकुआ आखिर कहाँ गई है? सुनेन है कि कौनो बिटिया से फंस गई है, तो कहत दूसर शादी करे खातिर तैयार भई है। हाँ बुढ़ऊ, तू एकदम ठीक, एकदम करेक्ट बात सुनेउ है। हमहू सुनेन है कि झिनकुआ दूसर बियाह करे जात है। मने बताओ, ना वतनी धन दौलत, ना औरो कौनो चीज, ना घर, ना दुआर। बताओ आखिर, हैं? अगर दहिजरी के पूत चार पैसा के कमाई करत, तब दूसर बियाह करे खातिर तैयार होत, त हमहू के अच्छा लागत। लेकिन दहिजरी के पुतवा दिनौ रात, दिनौ रात खाली घूमत है, खाली घूमत है। ओकरे बाद में कहत है, "जाइत हन हम दूसर मेहरारू लइके आवे।" हैं? बताओ, आखिर मने मोटकनी के सौतन लाई के बैठाई देई, केतना दुख हुई। एक तो पेटे में लड़िका है। बताओ, कैसे आखिर ओकर जिंदगी तय हुई? या बूढ़ा, यही तो हम सोचित हन कि आखिर झिनकुआ ससुरा कैसे ऐसा निकल गवा। आय? बताओ हमें, अबहीं ले कहत रहा हमार बियाह नाई भई है, बियाह करवा दियो, बियाह करवा दियो। आज लेखा जब हम बियाह करवाए रहिहन, तब काहे यही लेखा उ काम करत है? काहे नाई समझाए पावत ही तू? बेटवा पैदा किही रहा का करे खातिर? कौने चूल्ही में झोंके के? अरे बुढ़ऊ, वहमे कुल हमरे गलती है। जब हम पैदवा कई दिहन, तब लइका कन्हवा पर दौड़ाए, बैठाए के घूमत रहे गौवा गौवा, तब नाई जान पाए रहे कि केतनी मनबढ़ कई दिहन है अपने लड़िका के। आय? जब आज झिनकुआ इतनी मनबढ़ बन गई है, तो बताओ केहू का कब्जा में चलती है? जौने लेखा तू बात करत हो, आपन गलती दियतै नहीं हो कि आपन गलती दे दियो, ओकरे बाद में बूढ़ा के गलती लगा दियो कि हाँ, बूढ़ा यह गलत काम किहिन है। अरे नाही बूढ़ा, आपन गलती नाई लगायन है। कम से कम महतारी रहिउ तो डांट गास के राखे के चाही। लड़िका रहा, जन्म दिहु रहा, 9 महीना कोखी मा राखी रहा, तब ऐसन करम करी तो आखिर पतोहिया के जरा पकाव बीती। बताओ हमें, हैं? हर एक चीज के पतोह बंटवारा कर पाई, लेकिन मांगी के सेनुर के बंटवारा नाई कर पाई। धन दौलत, कपड़ा लत्ता, हियन तियन में बंटवारा कर देई, लेकिन मांग के सिंदूर में बंटवारा नाई कर पाई। या तो जीते जी उ मर जाई, या तो घर छोड़ कर भाग जाई। या बूढ़ा, बूढ़ा हो। का हुआ बड़की? आय? का एतना त चिल्लात ही? का करे खातिर घरा मा की चल रही हमार बच्चा? आय? घर ही मा की फोनवा लगाए के बताए दिहे होतिउ। हे बूढ़ा, कहेन रहा कि नाई है, अपन दुई परक चली लेबे तो देहियो के फुर्सत रही। यही के नाता निकर परे नहा घरा मा की। चलो खनवा होई गई है, खाए लियो तोहरे पचन, नहीं तो ठंडाई जाई खनवा। ए बड़की, खाए ले, खाए के भाई उठाए दे, अबहीं भूखिया नाई है। ऐसा बैठ के सोचत रहेन, ओकरे बाद ना अभी सोची नाई पायन है। जब अब सोच के धई लेबै कौनो सिकहरे पर या कौनो पन्नी मा, तब नाई है खाए लेबै। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, चलो अपन ही खाए लियो खनवा। ए बड़की, बड़की रे, जाए के हमार खाना निकाल के वही बेड पर धर दी है, ओकरे बाद में अबे हम खाए लेबै। अभी यही बुढ़िया के मनाइत हन, यही के समझाइत हन, और जाते खाए ले। एक तो वैसन दिया ही लिया हस, और दूसरा 12 बज गई, अभी ले खाना नाई खाई हस। जा खाए ले, जा, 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 जा। ठीक है बूढ़ा, तो हम जाइत हन खाए ले आइत हन। तनी जल्दी आई की हो खाना खाए मा, नहीं तो खाना मा सारी चिउटिया हली जाई है, तब नाई खाए के बदा होई, समझियो? सुने बुढ़ऊ, पतुआ यही लेखा बात करत ही, अब जब ओकरे काने मा भनक जाई, तब बताओ आखिर कवन मेर के ओकर दुनिया देखाई? आय, कैसे ओकर हम दिला दुखाई देई कि झिनकुआ हमार यही लेखा काम करत है? लेकिन बूढ़ा, जब कहत है, अगर तत्काली मा लाई कर बैठाई लेई, तो बताओ आखिर हमरे बड़की पतोह के कवन हाल होई? आय, हम तो तुमका पहिले बताई दिहन है कि हर चीज के बंटवारा कई देई हमार बड़की, लेकिन मांगी के सेनुर के बंटवारा नाई करी कि मांग के सेनुर के बंटवारा कई देई। आय, हमार तो यह दिला कहती है कि हम घरा छोड़ के कहूँ दूर निकल जाई रहई खातिर। खबरदार बुढ़ऊ, अगर जब अकेले गोड़ निकाल के घर मा महकी गई तो समझियो, जहाँ जायो वही डोरियाए के लइके जायो, अकेले जायो भर ना, समझो, इतने में भलाई रही। काहे कि यह घर से, यह घर से हमहू कचाए गयन है, अब नाई रहा चाहित हन यह घर मा, रहे अपन जगह रहे खुए, राजपाट लियाई। या मझिला, मझिला हो, बलाओ तनी बड़की। बड़की दीदी के, देख लिहा जाए कैसन ही कैसन नाई ही दादा। एतनी दिन होई गए लेकिन भेंट मुलाकात तो भइबे नाई किहिस। जब से उनके लड़का का रहन भई तब से वे घर मा महकी मुहारी पा नाई बैठिन कि मुहारी पा बैठ जाए। का कही छोटकी, अरे बड़कू हइहें घरा मा, यही नाता बड़का नाई निकरत ही, तो डर लागत है बलावत, ई ना होए कहूँ अभी गरमाए जाए। अरे गरमाए जइहें दादा तो वसे का होई, कम से कम तनी दर्शन तो करे के मिल जाई। तब ठीक है छोटकी, हम बलाइत हन। ए बड़की, बड़का हो, बड़का, अरे दादा काहे नहीं बोलत हिउ? बड़का, ए बड़का, अरे छोटकी, मझली, आओ रे, आओ, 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 चलो घर में चलो दादा, तोहरे पचन तब आयु यहीं बैठ गयु। हैं? चलो घर में चलो। अरे नाही बड़का, छोटकी डरात रही, ओकरे बाद न हमही से हुरवैया लगावत रही, हमही से हुरवैया लगावत रही, तो हमरे तनिक तनिक डर लाग कि ई ना हुए कहूँ बड़का घर में सूता हुए, तहाँ आवे ना दियाए। तो बहुत दिन होइ गए रहा जब से तोहरे लड़िका के रहन भवा, तबले तू दुआरा मुहारा पर बैठबे नहीं किहो, तो हमरे पचन के जैसे खटकत रहा, तब कहे नहीं है यार, चलो बड़का से भेंटाए आवा जाए। तो वह आए न रहा बड़का, का करी, तू नाई मोहाती हमरे पचन का, लेकिन हमरे पचन तुहे दिलो जनवा से मोहाई तहन दिलो जनवा से। अब का कही हमें, अगर सिनवा फाड़ के देखावे लायक का हुअते, तो हम यही लागे देखाई देते। ए बड़का नाऊ, मझिलकाऊ, काऊ कही हम तुमसे? अरे हमरे बड़की के एतनी दुख भारी पड़ गई, एतनी विपत कई मारी ही कि अब कुछ कहे लायक के नाई है। कवन बात पड़ गई बूढ़ा, जवन हमरे पचन से नाई बड़का बताए चाहत ही? आय? न तू ही मुँह खोलियो कि आखिर कवन बात पड़ी है कि बड़का एतनी सोच में पड़ी। या दुलहिन, का करी, वह में हमार गलती है, हमार गलती है। भगवानवा हम्मे हेंगाई लियत त बहुत बढ़िया रहत, कम से कम न आँख खुलत और न यह घर के परिवार का देखित। अरे नाही बूढ़ा, ऐसन बतिया ना कहो, जब तू ही नाई रहबो त हम केकरे सहारे पा जीबै? आय बूढ़ा, केकरे सहारे पा जीबै? के हमार सहारा बनी? बताओ, काहे यही लेखा तू बतिया करत ही बूढ़ा? और का कही हमार बच्चा, हमार तो करेजा फाटत है कि आखिर बताओ, धन दौलत होई तो चलो ठीक है भाई, फिर आई जाई, लेकिन मांग के सिंदूर के बंटवारा तू कई देबो, आय, तब कहाँ से लौट के आई, कैसे आई लौट के? अरे बताओ हमें। अरे बड़का, बड़कनू फिर से बियाह कराई जाती हैं का हो? हाँ मझिलका, तू सही सोचियो, फिर से बियाह कराई जाती हैं, गया है बियाह है और बिहाने दुलहिन लइके लौटी हैं। तो यही के नाता बूढ़ा के समझावत रहन, अपन नाई है जवन कोखिया मा पलत हैं वनही के सहारे जियब करब खाब, लेकिन हमरी कुछ समझा में नाई आवत है कि हम काव करी। इतना जेरा घबराती है, इतना जेरा घबराती है, यह मना कहती है कहाँ तलवा पोखरवा धई लियाई, लेकिन का करी, जे इतने दिन के बाद भगवान हमें एक ठो दियबो किहिन है, त ई करम कई लियाई। आय, बताओ, तोहरे ही पचन समझाओ ये छोटकी मझली, काहे नाई कुछ समझावत ही तोहरे पचन? अरे बाप रे दादा, बड़े जने के अकिल यस गुह गोबर खाए चला गए रहा। आय, आपन मेहरारू होते हुए 2-4 महीना लड़का के मुँह देख लेते हैं, वही में आपन जिंदगी कट जाते। तो दूसर बियाह लाई के रे कहूँ खर्चा नाई लागी, वैसे दूसरे के बहिन बिटिया लाई के बैठाए रही हैं, हैं? बताओ, लेकिन सबर करो बड़की जीजी, तुहार प्यार, तुहार मोहब्बत कहूँ नाई जाई, तोहर ही पसवा मा रही, समझियो? खाली सबर किहा जाते है। हाँ छोटकी, सबर तो किहन है, लेकिन ऐसे सुनी तहन कनवा से, जब लगाई के फोनवा बतुआत है वही बिस्तरवा पे, तो हमार करेजवा फाट जाते है। लेकिन ऐसे चूल्ही पर तावा धई के ऐसे निमाई मार के सूत जाई, तहन का करी? कुछ ना सोच करो हमार बच्चा, सोच खटकी करे कवन फायदा होई, खाली देहिया भर गली, समझियो? अपन नाई है लड़कवा के दुख ना दियो, अपन करो खाओ रहो, जहिया वे भतार काटो घर मा हलिन, गुअर धरिन, तहिया उनके पकड़ के टेंगरी घर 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 घिर्राइब, इतना जान ली है। भतार काटो के केहू नाई मिला रहा, एक ठो हमार वह झिनकुआ मिला रहा, हैं? और केहू के नाई पाइन रहा भतार काटो के बिटिया, दलिद्दरऊ के बिटिया। देखिन तनी चैंपियन घर बना है, लड़का स्टैंडर्ड है, तब दीवानी बनि गई, और नाई देखिन है कि बियाहत हुआ है। एतना नाई देखिन है भतरा काटो। बबुआ के पापा, ई के हुए हो तोहरे संघरिया मा आई ही? अरे बड़की त जानती नाई, यही से हम बतिया करत रहेन, रतिया मा रोजे रोजे जात रहेन भेंटाए खाती। यही हुई हमार नौकी मेहररुआ। अच्छा, त तू इहै जात रहे रतिया मा? बड़ी सुन्नर ही हमसे, आय? बताओ हमें, बड़ी सुन्नर ही? हे बड़की, जहाँ भर रहिस वहीं भर रहे, समझे? अगर हमरे मेहरारू के बारे मा कुछ उल्टा सीधा कहबे, तो हमसे बुरा केहू होई नाई, समझे? बहुत तोर जबान चले लागे है। अरे त का आखिर हम तोहार मेहरारू नाई हुई, हाँ? जवन मेर के तू बात करत हो, बताओ हमें। आज 2 दिन का पाए गए हो तो तोहार मेहरारू हुए, हम तोहार मेहरारुआ नाई रहेन। तब जब तोहार मेहरारुआ नाई रहेन तो लड़िकवा कहाँ से आवा, हाँ? कैसे आवा बताओ हमें, काहे नाई बोलते हो? या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का करबे माई के रे? हाँ? माई के का करबे? कवन काम लाग गवा तोका? काम इहे लागी गई है कि आखिर बताओ, हम कपड़ा लत्ता, चीज गहना, धन दौलत, हर एक चीज मा बंटवारा किहन और करावत चला आए, लेकिन हम मांगी के सेनुर मा बंटवारा नाई करब, समझे? या तो वही के लइके रहे या तो हमही के लइके रहे, यह घर मा हम नाई रह पाई, समझे? कि सवत बनाए के अपने घर मा हम राखे रही, भतारी काटो के और कौनो मरद नाई मिला रहा, एक हमरे मरद मिला रहा, नाई पाई ना पूरे इलाकवा भर मा। हे दीदी, देखो गारी ना दियो, समझियो? अगर तू बियाह किहू है झिनकू से, तो हमहू बियाह किहन है, समझियो? और तोहरे इतनी हिम्मत नाई है, तू भरी महफिल में बियाह किहू, हम कोर्ट में बियाह किहन है, समझियो? अब जतना हक तोहार है, वतना हक हमार है झिनकू पा। तोहरे इतनी हस्ती नाई है कि तू झिनकू से हमें दूर कर देबो। अरे जाए क होय तुहे तो तू चली जाओ घरा छोड़ कर, हम काहे जाई हो? हैं? हम काहे जाई? हम तो उनके दिला पर राज करी, तहन राज। अच्छा, तो तू ऐसे ही नाई मनबाऊ, हैं? चोरी नाई सीना जोरी करबाऊ, हैं? बताओ, एक तो हमरे मांगी के सेनुर छोड़ लिहू, ओकरे बाद में दूसरे हमरे मर्दे के सीना पर राज करबाऊ, हैं? भतारी काटो, आई ही वहाँ से तब तक फिर भतारा काटो बिटिया। भतरा काटा भैंस घत मोटान ना होती, तब और के जाने काउ करतिन। लेकिन कहा भैंसिया भैंस घत मोटान ही, एक ठो अरहवा नाई तूरत ही, कि एक ठो अरहवा तूर दिए, तब मरद यहर वहर मुँह मरबई करी, और काउ करी? तब काहे खातिर दुख हुअत है, जब लाई के घर में बैठाई लिहे बाए? ए छोटकी, तही चुपाई जा, हैं? नौकी, काहे तै पकड़ पकड़ बोलत हिस? हम समझाए मनाए लियाई तहन, दूनो मिली एक्के घर मा करौ खाओ, रहौ, जवन हम कमाई के लइके आइब, आधा तोका दिया, आधा वका दिया बाई, समझे? लेकिन झगड़ा बवाल ना करौ। नाही झिनकू, चलो थाने पा, तुहू चलो, हमहू चली थान, अब वहौ चल डइनिया, ओकरे बाद मा वही जवन दरोगा फैसला कइ दिहैं, वही फैसला पा हम राजी होइ जाब, लेकिन अपने मांगी के सेनुर का हम बंटवारा नाई करब, समझो? कि अपने मांग के सेनुर का हम बंटवारा कइ दी। लेकिन आज तू हमार एकदम से इज्जत के लीलाम बनवाए दिहो। ई नाई सोचे कि आखिर कवन हाल हुई बड़की के। इतना नाई सोचो, दहिजरी पुतौर, कियाँ के मरबा तन तन के कियाँ परिहैं तोहरे। इतना जान लिहो, जहिया वही खटिया पर पिहके लगबो, दुई पैसा नाई कमाए के लइबो, तहिया उहै भतारा काटी लात मार के चली जाई तुहैं, समझो? हाँ रे बड़की, बियहवा कइ लिहन ओकरे बदिया मा पछतावा भवा हमें, नाही तब अबहिन रे नाई पछतावा भय रहा, समझे? तब आज सीना पे चढ़ के मारत ही। अरे कल्हिया पर बियहवा किहन है, कल्हिया सीनवा पे चढ़ के मारिस है, सीनवा हमार दर्द करत है। हे बड़की, तनी हमरे सीनवा पर नेवरामेंट लगाइ दे, नेवरामेंट। औ वही अलमरिया मा रखा है। वही माई इस कहि नाई पावत हो, हैं? वही माई तोहरे सेवा मा लगी है। हम कौने खेत के बेथुआ होई रही जरी पुतऊ, जब हमरे मांगी के सेनुर तू बाँट दिहौ, तब हम काव रहि गए तोहार, हैं? काव रहि गए बताओ हमें? चला जाओ, नहीं तब लतवा से मारब, घुसमुड़ जाबो, दहिजरी पुतऊ। मारिन हमरे मांग के सेनुर के बंटवारा कइ दिहिन, और कुछ नाई पाइन नहाई गए कि और कुछ पाई गई हुए। तेज दीहब हीरा मोती सबरे सजनवा गहनवा कैसे, तेज दीहब हीरा मोती सबरे गहनवा सजनवा कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे तेजब रे छोटी छूट ना दिहो, नाहीं तो यहर वहर मुँह मारा करी, मारा करी। ओकरे बाद मा लाई के घर मा बैठाई देई, तोहरे मांग के सेंदूर के बंटवारा होई जाई। तो तनी मर्दिया के अपने आँखी के तरे राख्यो, छुट्टा साँड़ घत ना छोड़े कि जैसे छुटहरवे सँड़वे रहत हैं, घूमत हैं यह गल्ली वह गल्ली मा, वस ना छोड़े दादा। यह देखो हमरे कपारे पर आज बाझ गई है, छुट्टल साँड़ निहायत छोड़े रहन। देखो, लाई कर हमार सवत खड़ियाई दिहे है हमरे सामने, दहिजरी पुतवा।